कहि के आए रहू कि 2 दिन बाद तेलवा के बदले तेलवा लौटाए देबू। ओकरे पहिले एक कटोरिया दलियो तू हमसे लइके गए रहू। का भया, अबहिन तक दिहियो नाही? छोटकियो तो तुहसे एक लोटा माठा मांगे रही, ओहू से काहे ना मंगतियो? 200 रुपयवो तुहसे मांग के लइके आए रही, पहिले ओका कहो देवे का। 200 रुपयवा तो हम बतावे के भुलाई गे रहे, कहिया देबू? अबहिन पैसवा हमरे लगा नाही बाय, तब तेलवो हमरे लगे अबहिन नाही बाय। ए पड़ोसन ये, तनी बहिनी हम्मे एक गिलास तेलवा दे देबू? चूल्हिया बार के आए हई, जात हई तरकारी बनवाए। जिज्जी, जब से तोहरे बूढ़ा मरिन, तब से रोज तोहरे कुछ ना कुछ घटे रहत है। का करी पड़ोसन, तरकारी बनवे जाओ तो तेलवे नाय रहत है, मसाला पीसे जाओ तो मिर्चवे नाय रहत है, कहियो हरदी घटा रहत है, कहियो नून घटा रहत है। तुहे मांगे के आगे सोचे के चाही जिज्जी, कि तू दूसरे किहाँ मांगे आवत हयू, कौनो अपने मनई से मांगे नाय जात हयू। हाँ? अरे तो तुहसे हम तेलवे ना मांगे आए हई, आए जाई हमरे तो तुहे तेलवा के बदले तेलवा दे जाइब। ई बतिया हमहू जानित है जिज्जी कि तेलवा के बदले तू तेलवे लायक हमें दे जाइबू। तो जब जानत हू तो काहे ना हमें दे देतिउ? गांव मोहल्ला टोला के मनई का करे के होथिन, यही मारे ना होथिन कि अपने घरा अगर कुछ घटे तो रान पड़ोसी संभाल लेथिन। जिज्जी, रान पड़ोसी कै दिन संभरिहैं? एक आध दिन ना संभरिहैं, ना कि जिंदगी भर के तोहार ठेका लइके बैठी हईन। तोहरे तो रोजे कुछ ना कुछ घटी रहत है, कहियो तेल नाय बाय, कहियो मिर्चा नाय बाय, कहियो नून नाय बाय, चली अइबू पड़ोसी किहाँ मांगे। केतना सुनावत हउ बहिनी तू हम्मे। बूढ़ा मरी रहिन है, केतना कर्जा लिहे रहे हम लोग, उ तो हमही लोग जानित है। मरद हमार जउन कुछ कमात हइन, उ तो कर्जवे चुकावे में निकर जात बा। केतना दिक्कत परेशानी होत बा, उ तो हमही न जानित है। सास जब तक रहिन तब तक कुल खर्चवा वही न संभारे रहिन है, कउनो चीजिया के कमी नाय होए देत रहिन है। सास तो चल बसिन, तनी दिक्कत परेशानी तुहू लोग समझो। दिक्कत परेशानी समझत हई, तब न जउन तू मांगे आवत है, उ तुहे देत हई। आज हमार मजबूरी बा, तब न तोहरे लगा मांगे आइत है। अच्छा ठीक बा, ठीक बा, ओतना रोना ना रो हमरे अगवा। दुई ढक्कन तेलवा हम तुहे दे देत हई। दुई ढक्कनवा तेलवा में हमार कुछ नाय होई बहिनी। एक गिलास तेलवा देव ताकि 2-4 दिन हमरे चले। परसोइया हमरे तेलवा आई जाई तो तेलवा के बदले तोहार लायक तेलवा दे जाइब। तोहार सास जब रहिन, कहियो हमरे इहाँ कुछ मांगे अइबे नाय किहिन। अउ उनके परलोक सिधरते पतोह रोज हमरे इहाँ मांगे पहुँची रहत है। रोज तोहरे लोग के कुछ ना कुछ घटे रहत है। मांगे आहे तोहरे लगा तब ना तू एतना हमें सुनावत हयू। कह लो, कह लो, जब मनई के दिन खराब चलत है, त एक ठो कुकुरो आए के लात मार के चला जात है। यही से तो तुहे हम देबे करत हई। एतना सुनाए के बाद तब ना देत हयू। जाओ तेलवा लइके आओ जल्दी से, तरकरिया बनवे में हम्मे देरी होत बा। तू दूनो देवरानी जेठानी एक्के में के हयू, तुहू मांगे पहुँची रहत हयू हमरे घरा, उहो मांगे पहुँची रहत है। एक गिलास मठवे न मांगे आए रही, चाहे जउन मांगे आए रही, आए रही न मांगे। बूढ़ा के मरे के बाद हमरे गाय भैंस कुल बेचाए गए, तब न आए रही तोहरे लगा एक गिलास मठवा मांगे। जरूरत पड़े पे मनई पड़ोसिए से न जाए के मांगी। जाओ बहिनी, तू तेलवा लइके आओ झट से। अबहिन पहिले के दलिया हम तुमसे पाइब। कउन दलिया तू पइबू हमसे? अरे वाह जिज्जी, बड़ी जल्दी भुलाई गयू। 3 दिन पहिले दलिया एक कटोरिया हमसे मांगे ना आए रहिउ। अच्छा, अच्छा, अरहर के दलिया। जात हई ओका अब्बे हम कपिया में लिख लेत हई कि तू एक कटोरिया हमसे दलियो पइबू। लइके भुलाए जात हिउ, ना याद दियाई तो मिले से रहा। यहीं रुको, तेलवा लइके हम आवत हई। तेलवा तनी पूरा भर के लइके आइउ गिलसवा में, तनको जहिया खाली ना रहे। ई ले जिज्जी, तेलवा पकड़ो। का बहिनी, तुमसे केतना हम कहे कि गिलसवा पूरा भर के लइके आयु, छलकावत छलकावत लइके जइबू का तेलवा? तब देख लेव बढ़िया से, जेतना तेलवा देत है ओतना ही तेलवा हम तुहू के देइब। पीछे ई ना कहियो कि जिज्जी तेलवा कमती दे गईन। सोना के जैसन नाप के लई जइहें और सोना के जैसन नाप के दे जइहें। जेकरे सास नाय रहतिन ना, ओकर पतोह ऐसे भीख मंगिने होइ जाथिन। जैसे इन्हीं के देख लेव। जिज्जी, ए जिज्जी, अरे कहाँ बाटिउ? निकलो बहरवा। का होइ गए छोटकी? एक कटोरा सब्जी रहा, का होइ गए हमन से? अरे एक कटोरा सब्जिया रहा, घर में चार ठो लड़कन पड़कन हईन, स्कूलिया से आए के खाए गए होइहें, स्कूलिया से आए के एक कटोरा सब्जिए खाए जइहें, और केहू खाए वाला नाय बा का घरा में? तै तो खाए रहे ना सबेरवा, लड़कवे तो खाली नाश्तवा कइके गए रही स्कूलिया। एक दाई खाए लिहे त का हम दुबारा नाय खाए सकते? कमवा करे के दाईं छोटकी, बर्तनवा माजे के दाईं छोटकी, कुल कमवा करे के दाईं छोटकी, और खाए के दाईं दूसर के आवाज खाए के चला जाए। हम तो बैठे बैठे खात हई ना, जेठानी के गोड़े में तेलवा लगाए के खियावत हई। बैठ के खाए लायक तोहार मुँहा बाय? कौनो जंगर चोट्टी नाय है कि गोड़े में तेल लगाए के बैठाए के हमें खियैबू। अबहिन ओतना जांगर हमार चलत बाय, एही से तो चोराए के सब्जिया खाई गयू। का हम जानत नाय हई? जे जैसन अपना रहत है ना, वैसने सबके समझत है। तोहरे खानदनवा में सब केहू चोट्टिने हुइहैं, एही से तू सब कुछ जानत हिउ। खानदनवा पे तो जिज्जी तू हमरे जायु ना, तब केकरे पे जाइब? खानदनवा पे जाइबू तो जान लिहू, घरा में महाभारत छिड़ी। का करबे, मरबे हम्मे? तो ले पहिले हम्मे मार ले। रोज घरा में किचाहिन करे के तोरे आदत बन गए बाय। नाही चोरा चोरा के खैबू तो घरा में किचाहिन नाय होई। पहिले काहे ना किचाहिन होत रहा? तब तो बूढ़ा के समनवा तोहार बोलिए नाय निकरत रहा। अब बूढ़ा के मरते मेढ़कवन की नाई तोहार टर टर बोलिया निकरे लाग। केकर बोलिया निकरत रहा बूढ़ा के समनवा? तुहू अबहीं जेतना बोलत हयू ना, तब तो बूढ़ा के समनवा तोहरो बोलिया नाय निकरत रहा। अब बूढ़ा के मरते तोहरो मुँहा से बोलिया निकरे लाग। तू सबके खाब पियब निहरबू, त मुँहा से तो बोलिया निकरबे करी। नोन घटी त जिज्जी, तेल घटी त जिज्जी, मिर्चा घटी त जिज्जी जाके मांग के लइके आओ। और जिज्जी के लड़के खाए का ओलिहिन, तोहार कुल सब्जिए खतम होइ गए। बतिया ना किहा कर हमसे, तुहू हमसे बतिया ना किहा करो, हमहू के अच्छा नाय लगतै। तब जाए के बर्तनवा माज, जिज्जी केहू के नौकरानी नाय हईन, जौन आए के कहा थियू, जिज्जी तनी बर्तनवा मजवाए लेबू। अब से एक दिन तय मजबे, एक दिन हम माजिब, जाए के बर्तनवा माज। हाँ, माज लेब बर्तनवा, लेकिन सास तुहे नाय बने देब। तोहार सास बने के हम्मे सौखियो नाय लाग बाय, बल्कि तू ही सबके सास बन के बैठी हयू। अरे का भई ए मलकिन, कुछ खाना वाना खाए के देबू? खाना पीना कुछ नाय बने हई। चला जाओ तू बजारे और लइके आओ चार ठू अंडा, दुई ठू तू खाए लियो, दुई ठू हम खाए लेब। अंडा ले आइब, कहाँ बा पैसवा? कहाँ बा पैसवा? पहिले कैसे लइके आवत रहेव? पहिले के बतिया लइके चले से होई? पहिले माई के पेंशनवा आवत रहा, ओही पे खूब हम लोग ऐश किहे। माइये के भरोसे बियाहवा कइके लाए रहेव का हम्मे? नाही, माई के भरोसे बियाहवा कइके तुहे नाय लाए रहे। माई जब तक रही तब तक कुछ नाय पता चला। सोचे रहे जौन जैसन चलत बा वैसे हमेशा चलत रही। उ तो माई के ना रहे पे अब ना पता चलत बा। मनई के जिंदगी के कौनो ठीक बा, कब के चला जाए। तू पहिले हमार बतिया सुनो, घर परिवार में हम्मे केहू से कौनो मतलब नाय बा। चार ठू अंडवा बजरिया से लइके चला आओ, दुई ठू तू खाए लिहो, दुई ठू हम खाए लेई, पनिया पी के सोई जावा जाई। अरे कहाँ से लइके आई? कहा थई हमरे लगा पैसवा नाय बा, 30 रुपयवा नाय बा तोहरे लगे, 2 रुपयवा हमरे लगे नाय बा, तू 30 रुपया के कहा थई। तब एक काम करो, उपवासे सोई जाओ। एक ठू तोहरे भौजाई हईन, उ अलगे हमार सास बने चाहत हईन, लेकिन चाहे जौन होई जाए, हम उन्हें सास नाय बने देब। ऐसे कैसे सास बन जइहें? माई जगहिया केउ लै पाई? माई माइये होत है, भौजाई भौजाइये रहथिन, लेकिन उ तो तोहार माई बने चाहत हईन। देखो, हमार बतिया मानो तो हम लोग अलगाए जावा जाए। अपने दुई परानी के बनवे के बाय, खाए के बाय, सोवे के बाय। जेकरे चार ठू लड़के पड़के हईन, उ आपन समझा करे। अरे तो अपने दुइयो परानी के खाए भरे कुछ जुगाड़ करे पड़ी कि नहीं? तू हमरे रहत भरे में टेंशन ना लेव। जात हई कहीं न कहीं से उधारी समोसा लइके चले आइब। दुई ठू समोसवा लावे से होई जाई? जब नाय बा कुछ तो वही से न कमवा चलावे के पड़ी। बताओ, 15 ठू रोटी हम सेके रहे और एक कटोरा तरकारी बनाए रहे, कुल चाट पोछ गईन तोहार भौजाई। कहे तो कहत रहिन तू तो सबेरवा खाए रहिउ ना, का दिना भर में तुहे 10 दाई खनवे चाही? मना तो कहत है उनके झोटवा धइके नोच लेई, जौन हमार सास बन के बैठी हईन। तू जाए के समोसवा लइके आओ जल्दी से, खाना पीना कुछ नाहीं बचा बाय। पता रहा होता कि बूढ़ा के मरे पे इतनी दिक्कत परेशानी होई, तब हम अपने बूढ़ा के मरही न देते। मरद के लिए बरत उपवास ना कइके अपने बूढ़ा के लिए बरत उपवास करते। झूठे अपने मरद के लंबी उमरिया के लिए करवा चौथ और तीज के बरत उपवास करित है, वही के बदले अपने बूढ़ा के लिए बरत उपवास हम करते तो हमरे कौनो कामे अउते। तब ई दिना हमें थोरो न देखे के पड़ते, जैसन आज भिखमंगा के नाई हमरे लोग के अवस्था होइ गए बा। अरे हमरे बूढ़ा, काहे तू हमें छोड़ के चली गयू? मम्मी, मम्मी, दे खनवा। का देई बिट्टी तोका खाए के? घरा में खाली सुखे भतवा बाय, दाल तरकारी कुछ नाय बाय। इहे अब्बे तोर दादी रही होते तो मुर्गा मछरी कुल हमरे लोग के घरा में बनत है। अपने चाची के देखत ना है, बहरे से समोसा मंगाए के खात बा। घरा में कुछ खाए के बा कि नाय बा, ओका तनको टेंशन बाय? खाए तो लिहिन बहरे से समोसा मंगाए के। तब लाव दे पैसवा, हमहू जाए के समोसवा लइके आई। पगलाए गए है का? तोर पापा केतना कमइबे करथिन। पहिले के दाई समझे है का कि जब कुछ मना कहत रहा खाए के, जाके दादी से मांग लेत रहे? तब सुखा भतवा तो हम खाइब नाही। तब एक काम कर, कोठरिया में से चौरा निकार के लइ जाके दुकनिया पे बेच आओ। जउन मन कही तउन ओसे खाए लिहे। बेचवाए देव, बेचवाए देव, खाली चौरे काहे, घर दुआर कुल बेचवाए देव। बोले बिना रह नाय पउतिउ, कुल चीजिया में टांग लड़ाइब जरूरी बा? चौरा रखा बा खाए के लिए ना बेचे के लिए। जउन अपने बिटिवा से कहत है लइ जाए के ओका बेचि आओ, ओकर दादियो देत रही चौरा बेचे के लिए। ई घर के पोती है ना, चौरा बेच के जउन हमार मन कहत रहा तउन खात रहे है। 10 हाथ के खाली तोर जिभिये भय बा, खाए के लिए हरदम लपलपावा करत है। अरे माई, तोर हिम्मत कैसे पड़ा रे हमरे बिटिवा के बोले के? काहे नाय बोलिब, हजार बार बोलिब, चौरा बेच के समोसा खइहें। अगर ई चौरा बेच के समोसा खाई तो हमहू के चाही। तू नान के बच्चा है, उ जौन पटीदारी करत है, भुखिया खाली नान के लड़कवन के नाय लगत है, सबे के लागत है। घरा में से अगर एक्को मुट्ठी चौरा बेचान तो हमसे बुरा केउ नाय होई। जा रे बिट्टी, उधारी समोसवा लेके चली आओ, कह दिहे तोर पापा अइहें तो पैसवा चुकाए देइहें। मम्मी, जिलेबियो ले लेब। जौन तोर मन कहे तौन उधारी ले ले, पैसवा तोर पापा चुकइबे करिहें। बिटिया के तनी अच्छा बुद्धि सिखावे के चाही, चोरी चकारी नाय सिखावे के चाही। तू बड़ी साधु हयू ना? ऊ तो हइये हई, ओहमे कहे वाली कौन बतिया है? वैसे ही बहरे से समोसा मंगाए मंगाए के खाए जात बा। अपने भतारे कमाई खात हई, केहू दूसरे के भतारे कमाई नाय खात हई। तोहरई भतरा तो कमाए वाला बा, दूसरे के भतरा थोरो न कमाए वाला बा। तबे तो भिखमंगिन की नाई सबके यहाँ रोज मांगे खातिर पहुँचिए रहतिउ। तू मांगे खातिर नाय पहुँची रहतिउ, तही न पठवत रहे है, जिज्जी मिर्चा मांग के लइके आओ, जिज्जी नून मांग के लइके आओ, जिज्जी तेल मांग के लइके आओ। अब से जेका जौन लागी जाए के खुद मांग के लइके आई। अब अगर हमरे यहाँ केहू कुछ मांगे आई तो जौने लात लगाए आई वही लात लगाए ओका भगाइब। तोहरे लोग के मांगे के चक्कर में हम बिकाए जात हई। तू दूनो देवरान जेठान एकदम मंगिने हयू। कहियो तू मांगे पहुँच जइबू, कहियो जिज्जी मांगे पहुँच जइहें। तोहरे लोग का अपने सास के पेंशनवा के भरोसे बियाहवा कइ के आए रही है? सास के मरते मांगब जाचब, लड़ाई झगड़ा, अलगाव बिलगाव कुल शुरू होइ गए। अरे का जंगरा में सबके घुन लग गवा कि खटके खियाए नाय सकिहें? कह के आए रहू कि 2 दिन बाद तेलवा के बदले तेलवा लौटाए देबू। ओकरे पहिले एक कटोरिया दलियो तू हमसे लइके गए रहू। का भया, अबहिन तक दिहियो नाही? छोटकियो तो तुमसे एक लोटा माठा मांगे रही, ओहू से काहे नाय मंगतियो? 200 रुपयवो तुमसे मांग के लइके आए रही, पहिले ओका कहो देवे का। 200 रुपयवा तो हम बतावे के भुलाई गे रहे, कहिया देबू? अबहिन पैसवा हमरे लगा नाही बाय, तब तेलवो हमरे लगे अबहिन नाही बाय। जौन घर में सास नाय रहतिन ना, उ घर में ऐसे ही होत है। सास के पेंशनवा पे सब केहू खूब राज किहिन, और सास के गुजरते पतोहिए भिखमंगिन बन गईन। लागत बा ये लोग के देवे के चक्कर में कहीं हमहू ना भिखमंगिन बन जाई।